अरे आपके और आपके पति के तलाक करावे। तलाक करावे? हाँ मैडम जी, वही तलाक में ना साइन लागत है, तो वे साइन करावे बिना आए। तो का हम साइन कराए रे बाबा, तू ए साला, ई तो वकीले पान दुई खरौंचा, भाग ले। हियाँ आवा, तोके तलाक हम करवा दी। अरे खनवा लइके आउ तू, भूख लागी है, ओलिया जा तू, निकरे के नाम ही ना ले तू। लइके आवत है, मोहे निकलते मन जाने के तुरंते खाना मिल जाए। खाना ले आ। अरे भैया तेज ना बोला, गलती होइ गई, हम बोल दीन फालतू है। एक बात बताई? का हो? दाली में एक चीज डाले के भुलाए गए, बिगड़े जिन। अरे तो हमा का दिक्कत है, हैं? एमा बोले वाली कौन बात ही है? अब तनी तुनी तो मान लो मिस्टेक हो ही जात आदमी से ना। मतलब दलिया में दलिया डाले के भूल गया। हाँ। तेरी मेहरारू की, का खाई है हरदी पानी? देखा तो हम कह रहे ना, बोले जिन ना, इतना तो हम पहले बता दीन ही। अगर पहले पता होता तू बोलबे ना, तो खानो ना दी। ओ, एका भाई हरदी पानी हम ना खाए पाउब, समझत है कि ना? एक काम करे, एका लाई जा। खाना पे उठा के पी लिया। अरे तो हरदी पानी पे कौन काम में आए? हम कहते पेटो तो ता भर जाए ना, तो माछी भनभनात रहब्या। मतलब हम माछी भनभनात रहब? और का? हम एका ना खाब, जाके दूसर आइटम लेके आओ बस, जा। हाँ। घूम के ये तो हुकुम पे हुकुम तो लाए रही है, जोन पाइए ओका ना खाए। बस चरचरात मेहरारू, हम तो लागत है अब कुछ उपाय सोचे के पड़े। ज्यादा मूड खराब होए, कौनो दिन वकील से बतियावे, तलाक सलाक दे दे, भौजी छुट्टी। है ना, ले। ई बतावा, जब सब्जी बनी रही तो हमका दाल लाई के का जरूरत रही यार? अच्छा, एक बात बताओ हमका, का सब्जी में नमक मरचा तेज बा? नाहीं, के या कहत रहन सब्जी में नमक और मरचा तेज बाटे? ओ नहीं, छोटकऊ कहत रहन सब्जी में नमक मरचा तेज बा। उनका ससुर के नाती का पता कि नमक मरचा तेज है कि ना है। बियाह होइ तो सब पता चल जाए। कैसे बियाह के बाद पता चले? मेहरारू जब कहिए कि हमर नमक तेज है, मरचा तेज है ना, तब उ बताए कि केकरे सामने काउ बोले चाही, काउ नाय। हाँ, तो उनका औकात पता चल जाए। हाँ, बात सही कहती यार तू। अगर और सब्जी ले तो जाई ले है आई। नहीं, बस अब खा ले तो फिर बताउब हम। हम जाते फिर पानी लेके आए, खाए ले। हाँ, हाँ, ठीक है। भाई करवा हमार सही कहत रहन सार, लेकिन अब भाई हम बताइ दी कि नमक तेज है, मरचा तेज है, तो भाई ये टाठिस खोपड़ाई पे मार देती टन्न से। हैं? हो जाएगा झगड़ा साला। अब इनका बतावा, ज्ञान नाय बाटे, हचक देहे यहाँ नून मरचा दुइनो, ये खाए। और हम पूछा जात यहाँ सब्जी और जरूरत हो तो बताए जाया। का बताई, ऐसे बोर बोर खाई ले भैया, जिंदगी चलावे के है तो। तो सारी हमार पड़ोसी जीव भी आइल है बा, लाई के बतावा, हियाँ भैंस बांध दे यार, दो दो ठबर, हैं? हमरे जमीन, हमरे जमीन में खूंटा गाड़ दे यार। अब है लड़ाई झगड़ा करे लागी हम, तो यह कहिए कि हियाँ बंजर बा, आबादी बा। रहा ससुर के नाती, कौनो दिन हमार मूड़ अगर सनका ना तो भैंस सैंस खोल के बहिया देब, होए जौन पुलिस थाना देख लेबै। सारन का। अरे वकील साहब, वकील साहब, रुका, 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 आप के लगे जात रहे, हम सोचे ही छूटी बस पहुँची। कौन कमवा है भैया? असल में वकील साहब, हमार मेहररुआ हमसे लहसुन छिलवावत है। हाँ, यही बिना ना हमका तलाक चाही। अरे यार भैया, इतनी छोटी सी बात के ताई यार तोके तलाक चाही यार? तोका एकदम सिंपल सा फंडा बतावत है। हाँ। लहसुन भेग निकोला यार, जल्दी निकल जाए। अरे वकील साहब, लहसुन तक के बात नाई बा। असल में हमसे प्याज छिलाई कटावत है, आँखी के पानी बहाए लागत है। अरे यार भैया, इहू के उपाय बता देत है तोका। देखा, प्याज खरीद के ले आया, रात में फ्रिज में रख दे, एकदम प्याज ठंडा ही जाए, तो काटा यार, आँखी से पनियो न गिरे। अरे वकील साहब, लहसुन प्याज तक के बात ना है ना, बर्तन मजवावत, झड़ुओ लगवावत, गोड़ो दबवावत। अब देखा भाई, अगर जो ना जिंदगी में बना बना खाना चाहे कोई, मेहरारू कहा माने कोई, तब जिंदगी व्यापन हो पाए, नहीं तो भाई ऐसे रणुए झंड हो जाए। का वकील साहब, तोका जो ना तलाक के फार्म तैयार करे के चाही, तू हमका ज्ञान बतावत है यार कि जुड़ के रही हम। अरे यार भैया, ई सब तो हमहू करी थी। प्याज छोली, लहसुन निकोली, बर्तन माजी, मेहरारू गोड़ दबाई, कपड़ा तक का धोई थी। चला ठीक है, कम से कम हम तो जानत रहे हम ही नहीं है मेहर गुलाम्मा, कम से कम तुहू निकल गया वकील साहब। तू तो एक काम ज्यादा करत है, कपड़ा धोवत है। अब देखा भाई, ई मेहर गुलाम्मा ना बाटे, ई आटे मनसेधु और मेहरारू के दिमाग के ऊ कि मिलजुल के काम कइ लेत ही। नहीं भैया, पता लागे कामो कइ दिही, संझा का आवा चार बात सुना, ई काम नाहीं है। अच्छा, कहत ही वकील साहब। हाँ भैया। मान ले कौनो ऐसा ना कानून में लिखा बाटे कि डबल मेहरारू रख सके? बिल्कुल नहीं भैया, जौने दिन सोच ले वही दिन घरे के सत्यानाशी है। कैसे? अरे भैया, ये जैसे कहा गा, एक मियान में दुई तलवार ना रख सकती, वैसे जो ना एक घरे में दुई मेहरारू ना रख सकती। चलो ठीक है, बतावे के लिए बहुत बहुत धन्यवाद। हाँ, ट्राई तो हमहू मारे रहे, फेल होइ गए। जब वकील होइ के तोहार ना उखाड़ी उखड़त या तो हम कौने खेत के मूरी है? हम आओ चलता ही, जैसे भी रखे मेहरारू वैसे रहब साले का। का भौजी? का बा भैया? भैया से कौनो बातचीत होई का तोहार? नहीं तो, कौन बातचीत होई उनसे? तो काहे बिना वकील से तलाक के कागज बनवावत रहे? का? तलाक के कागज हम अपने आँखी से देखे और काने सुने हैं। अच्छा, रहा दा, आज उनका आवे दा तो बताई दे, उनके हाथ गोड़ तोड़ के ना भूसा बना देब हम, जो तलाक दे के सोचत बाटे। वह तो हम सोचे भौजी से हमरे कौनो लफड़ो ना भवा, झगड़ो ना भवा। कौनो बातचीत ना भवा। एके मतलब भौजी हमका लागत है उनके क्यों चक्कर है, तबे तोहका तलाक देत है। सही में? हमका पूरा डाउट है, 100 में 100%। तबे उनके घरे पता रहबे ना करत, आए दिन घूम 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 पता नहीं कहाँ रहते, घरे रहबे ना करते। संझा क अइहें तो चार बात सुनाइहें, सुबेरे अइहें तो चार बात, उठते मान खटिया पर से उठते मान उनका तलाक देखात बा, लागत बा इनके सही सही कोनो चक्कर चलत बा। रहा दा भैया, आज आवे तो तुमका हम बताइत है। ठीक है भौजी, ई तो भौजी हमार निकुई भौजी हो, अपने हमका तनिक बताए दी, सतर्क हो जा। हाँ भैया, बहुत अच्छा काम करे जौन तू हमका बताए दे, नहीं तो हमार घर बर्बाद होइ जात। ठीक है, चलती भौजी, हाँ। ठीक बा, आज आवे तो हम बताइत है। कहाँ गऊ? तनी एक लोटा पानी लावत हो। तोहके फोनवा पे कैसे बताई, बाकी मनवा के कैसे मनाई, बहे जब जब पुरवैया हो, मन बिगड़े सैया हो। कहाँ से आवत बाटा तू घूम के आए? अरे कहाँ घूमा के रहे, वहाँ ही तो रहे जौन आटे। जौन आटे। अरे। फसला थे, तू तलाक दे दे, ओके, ओके। अरे तो के बताइस भैया? के बताइस है? हमका भगतवा बताइस है, तू हमका तलाक देबे? नाही, तो वकील से जमीनी के मैटर में बात करत रहे हैं। झूठ ना बोला, बता दे, अबे मौका बा। अरे भाई, हम कहा था सही से। खूनी है, ये आवत है। आज इनका ससुर के मार के गोड़ हाथ तोड़ दे, न रहे बांस न बाजे बांसुरी। का भैकरा, कहाँ के गरमात जात है जौन डंडा लेके? अरे यार देखा, फालतू बोला ना, ना मूड है हमार गरम, मार दे बहुत तोहरे खोपड़ाई फूटे। हमका काहे मारबे यार, बतिया का भा बतउब्या? का बताई यार, ई साला भगतवा हमरे मेहरारू से पता नहीं का जाए के उल्टा सीधा भर दिस यार। पहुँचता हमार मेहररुआ जवन रापटा मारी, जवन घूंचा मारी, भाई साहब, यहिया कुल सूझ ही आया है हमरे, जान लिया। ई साला भगतवा एक नंबर के पिचाली है, पूरे गांव में झगड़ा लगाए रहत। अब एक दिन के बाद देखा, हमरे भौजी से पता का जाके भर दिस, हमरे भैया से मार होई गया। यही बात पे भौजी चली गई नैहर, बर्तन हमका माजे के होता है। अरे तो आज उनका पिचलवा, उनका हम जान लो, पीट पाट के आज सही कइ दे, पिचाल करब आज बंद कइ देंगे। हाँ, जा देखा तो। ए, तनी सुना। का बाटे? कहती माँ सोने घरो बनवाए जा। कितने का है? ज्यादा ना, 5 लाख के है बस। 5 लाख? हाँ। वह चक्कू है, लावा तो। ला। ई का बा? यही चीरा मारा, हमार गिटनी ला निकाल, लइ जाए के ओका बाजार में बेच ला। ओका एक हार ना, कइयो हार मिल जाए। वह निहार के सोना चांदी के रेट ना पता है, चली यहाँ सोने के हार गढ़वावे, बिलारी एस मुँह लइके। ए पतरका, इनका भगत के समझा लू ना, जौन दिन किराए कचरा ही लागब ना, ओइ दिन तोहरो दिमाग ना काम करे, केथा बिना हम कचरा तही। का भा बतिया, का भा जौन इतना बमका हा? बतिया का भाई, नहीं तो पूछा, हमरे मेहरारू से जाए के जौन आटे बता देहन कि तलाक लेके बात करत रहेन है। हाँ, तो जौन करता हूँ बताओ ना। का करत रहे है? तोरे मेहरारू से बतलात रहे हम। ए कल्लू, मेहरारू नाम जिन ला, ठीक है ना? ना तो करबे का तू हो? हाँ, बीच में मेहरारू जिन ला, बता देता ही। हम चाहे तलाक ले, चाहे जौन ले, तोसे का मतलब है? अरे हमार भौजी है, बता दिन तो का भवा? हाँ, भौजी है। इनका समझाए के रखू, ना तो जान ला ठिकाए ना, हम बताए देत ही। ए मुसनखी, जाके बतला रहा है। अरे बतलात ना रहे। अबे चक्कू सही से निकाल ले किडनी, तो यो जान ले हा। कल्लू, तोका हम बाद में बताउब। अच्छा का बाबा। बताओ क्या, का बताओ क्या? मार देब बेलमुंडा तुरंते फूटे। मार तो फूट जाए तुरंते। तू आए के मेहरारू से हमरे मरवावत हा ना, फिर तोका कतरवाउब तोहरे मेहरारू से। चला तोका बताई, चला। कहो वकील साहब, वकील साहब। का भैया? वो असल में कहते ही वकील साहब, मेहररुआ से हमरे बातचीत होइ गए बाटे, तो मेहररुआ हमार तलकवा दे के राजी है, तो हम कहे तनिक फारम ओरम चलें भर ओर के जौना सैनिया करवाए ले। चला ठीक है भैया, 5 मिनट रुक जा, हम आवत है। 5 मिनट? हाँ भैया, दरअसल जौन आटे ना, वो खाना बनवत ही भैया। ए यार वकील साहब, तोहरो जिंदगी रहि गए झंड का झंडा यार, जल्दी पहुँचा। ठीक है, चला आवत है। आज के जान हमरो कष्ट कट जाए, आ जाए तलाक होए, अब भियाने हम ट्रेन पकड़ी चला जाए बिहार दूसर मेहरारू लाओ। ए, न रहे बांस न बाजे बांसुरी, साला झंझट होए खतम रोज के कचाहिन से। आए दिन जब देखा तब बउआले होत रहत है। हैं? ओ कल्लू भैया, हियाँ का करे बैठा है यार? आवा चला, हम आई गई फारम वारम वाला की। हे वकील साहब, आप जाए सैनिया कराए लें, जानत ना यार। अरे यार भैया, देखा दोनों जने के साइन लागे, तुहूँ के मौजूदगी में लागे साइन, उनहू के लागे। अरे तो हम ही कइ देब सैनिया। अब देखा भाई, दोनों जने के रजामंदी चाहिए हमका, सबका बयानो लेके पड़त है। अरे वकील साहब, मेहरारू हमार मान गया है। असल में चले के हम चला चली साथे। जौने दिन हमार दोनों के झगड़ा भय ना, तलाकी तलाका वाला मैटर भा है, कही तलाक तो तोहका दे देब, लेकिन आज से हमरे नजर के सामने देखाया जिन, नहीं तलाक न देब। ये बिना ओकरे नजर से हम दूर बैठा ही, सामने रहा तो फिर साइनिये न करे ना। चला ठीक है। हाँ, हाँ। हम साइन कराए का आवत। आप साइन कराए के आओ, हम इसे देखत ही। मैडम जी नमस्ते। नमस्ते भैया, तू के हा? मैडम जी हम वकील। वकील केथा बिना आए बाट्या? अरे आपके और आपके पति के तलाक करावे। तलाक करावे? हाँ मैडम जी, भाई तलाक में ना साइन लागत है, तो वे साइन करावे बिना आए। तोका हम साइन कराए रे बाबा, तू तलाक करावे आए बाटे हमार। ऐ साला, ई तो वकीले पान दुई खरौचा भाग ले। हियाँ आवा, तोके तलाक हम करवा दी। बाप हमार गली गली घूमिस तो जाए बियाह मा भा। एक जने जौन बाटे ना लौट के आए, उनका हम बताई, जौन ना सोचत रहे हम ना उहे होए इनके साथे। इनका हाथ गोड़ ना तोड़ के हम भूसा बना देब। यहाँ बाटे वकील लिए तलाक करावे। हाँ? ये साला कहाँ गवा? अरे हे वकील साहब, फिसियल है जा यार। अरे मारा ऐसा फीसी गोली यार, बताओ तो मैं खरौचन मारा जा, वकील है वो, कोनो इज्जत ना है हमार। अरे यार वकील साहब, हम कहत ही यार, बतिया सुना हमार। का बतिया सुनी? तब तो ये कह भेजा, हम कहे साथे चला। अच्छा, यही बिना साथे ना गया। हम जानत रहा है तू कि जाते हुआ मामला गरम बाटे, सटा सट गिरे। बतावा, हमका अकेल भेज के हुआ खरौचा मरवाया, जवन खरौचा मारे हैं चपक गया है, उपड़िया है यहाँ मरे। हे वकील साहब, बात समझत नाई बाटे। का समझत है, तू बता। डायरेक्ट ही जाए के सुनत ही, कहत हा कि जौन आटे तलाक करे के है, हैं? अरे हम कहत ही कह दे कि रहन तोहरे नाम तोहार पति जौन आटे 15 बिस्सा जमीन ले आए, ओकर वही साइन करावे के है। तब तो कह देता, उ झूठ बोले के चाही। वकील है राजू, कहाँ ट्रेनिंग लिहा? वकील साक्षात झूठा ही बोलत है। हाँ, अच्छा। नहीं, सब मुकदमा हार जाए। हाँ, चली जौन आटे आज यहाँ झूठ बोल के कर दी, चले जौन आटे 420 केस ठोक दे हमरे ऊपर कि वकील ऐसे ऐसे कह के जौन आटे हमसे साइन कराए लिहन। बताओ, हमार घर बर्बाद कर दे, तलाक। हाँ, मैं मेहरारू पीछे पड़ा ना है ना तू, जौने दिन मेहरारू पाला पड़ जाए, अघाई जाबे। हे वकील साहब, 5 साल होइ गया घात। ये जा। एका जान ली, और हम घरे जाब ना वकील साहब, एक काम करा, अपने घरे लियाई चला, तो हाँ हम बस्ता ही ढोग तब चले, घरे गए तो कुरकुट भए। नहीं भैया, ऐसत मेहरारू का और ऐसत मेहरारू का आदमी के हमका जरूरते नहीं ने। पता लागा आज हियाँ, कल हमरे घरे पहुँच के टांडो छा दी, कहीं ये तो जौन आटे हमारे मनसेधुए किडनैप कैले हैं तब। अरे नहीं। घाटे का है। हम बयान देब ना, हम बयान देब, अपने रजामंदी से आए। अरे चला, उ तो देखत है ना, समय पहिए जब डोलत ना के काम ना होत, पता लागत हियाँ जौन आटे अच्छे अच्छे बदल जात हैं, तो है कौन औकात? अरे वकील साहब, हम कहत ही लियाए चलते यार, तनी के गोबरई पानी काढ़ब यार। अरे यार भैया, हम कुछ ना, हमरे गोरू भाई सही नहीं ने। तू जाबे तो अपने घर जाबे।